काम वाम कतो लगाए है? काम हम तो ना लगाए हैं। यार, पैसे वैसे की बड़ी दिक्कत है यार। पैसे की दिक्कत है। हर चीज महंगाई जात है। हाँ। आलू सालू देखा था, आसमान छुअत गया, 90 रुपये कुंटल होइ गया यार। 90 रुपये कुंटल? और का जानता? हाँ, कल गए रहे बाजार पता लगा। अच्छा। चलता कतो चोरी चोरी करा जाके तो रख के कोई घर दुआर निकाल ली। हाँ, जुगाड़। कितना महंगा खरीदे। चल। चल। हाँ। मनई नहीं ना दिखाता घर में। दादा बस सोवत है। सोवत हमका सुनाबो नहीं करत बराबर। चला। चल। चला। अब ये भगोलवा उठाए चली का बे? अरे, एका छोड़ा, ई तो 70 रुपये में है। चल। हाँ, उठा। उठा, उठा। ये आलू ये तो रखी। चल निकल, नहीं दादा जाग जाएंगे। चल, चल। चला, आलू ये सब तो तसलवा में। बस। पहले ही बतावा, कहाँ बाँटबे? कहाँ बाँटबे? यही मुर्दा घर बा, चला, ही बाँट लेवा जी। और दइया में ठीक रही। ठीक है, पड़े। चला। ये उठइयो कम्बा कैसे डाकी? ये आलू तू कहीं। चला, पहले जौन बा, एका बाँटा दे, जौन कुछ गिरी। नहीं बाँटा। एक ही तो है। हाँ। एक ही हमार। एक ही तो है। एक ही हमार। एक तेरा। हाँ। अरे यार, न मुर्दा जलाओ जात, न कौन बंटवारा होता है यार? तेरा। एक तेरा। हाँ। तेरा। एक तेरा। न मुर्दा बंटवारा करता का? का भा बीजी, का भा? अरे यार, जिन पूछा यार, आवत रहे यार, उ मुर्दा घर में यार, कौन कौन बंटवारा करता है यार उनमें। चला आओ, देखा जाए। चला आओ, देखा। चला आवा। आओ, देखा जाए, आवा। मेरा, हाँ। एक मेरा। हाँ। क्यों पिछोरवा पड़ा है? पिछोरवा का होई? चला, एक एक वो बाँट लेवा जाए। कहाँ यार, ये भागत पड़े। चला, चला, एक बाँट लेवा जाए। शिकार बन जाओ। हाँ। शिकार बन जाओ।